अरे माई रे। आय, आय, आय। कैसन हमरे अखिया से लौकत नाई बे, का होई अखिया रे? काहे देखात नाई बे अखिया से हमरे? हे भगवान, का होई अखिया में? कुछ देखाता ही नाई बे, का करी? अरे हे बड़की दुलहिन, अरे माई रे माई, का होई? बड़की दुलहिन हो। का भल अम्मा? दुलहिन, कैसन हमरे अखिया से लौकत नाई बा, का होई, देखाता ही नाई बा। का कहत हौ? हमरे अखिया से देखाता ही नाई बा। तोरे अखिया से ना देखात बा? नाही। लगत अखिया मटका उटका फेंकत हौ। चला, साफ कइ लू, ठीक हो जाई। नाही दुलहिन, साफ किहे है, तबो ना देखात है। अरे चुप मारा, सुता। सुते ला भाई, समय बा। परेशानी आई गे दुलहिन, तू सुना, हमार कहा करो। अरे कौनो परेशानी ना आइल बा, अबे ठीक हो जाई। चला मुंह धोइ लेबू, साफ हो जाई, देखाए लगी निक्की। नाही दुलहिन नाही, ले चला कतौ में देखावा ता। पगलाए गेलू, उठता सुता लगलू परेशान करे हम्मे। अरे दुलहिन, आँखी के जानत हऊ लौकत नाई, हम का करी, कहाँ जाई, तो का करी हम, का करी, कहाँ लिया के जाई इतना सवेरे में? कवन दुकान डलिया खुली होई? अरे मोरी माई, ना देखात। कुछ नाई, गर्दा माटी गाल होई, उहे परेशान हऊ। चला, ठीक हो जाई। गर्दा माटी देखत है या, कितना देखी, ये कुछ लौकता ही नाई बे। दुलहिन हे। अरे तो होए दा बढ़िया से उजियार उजियार। अरे दुलहिन हे, चला, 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 हमें देखावत है। कतौ ले चला, बढ़िया डॉक्टर के देखावा। अरे तो पहिले जा तू तनकी शंका उंका कहे तू बाहर और हो जइतू त फिर चलब, मुंह धोइ ला, कुछ खाए पी ला। नाही दुलहिन, हम खाब निक लागत, देखात बटबइन कि कहाँ गोड़ नाई, कहाँ जाई। ए बूढ़ा, चला सुत जा, सुत जा, पगलाए गल तू, कहाँ उठ के जात हो तू? सोई भाई है, अब हमरे सोई न जाए, हमसे ताकी नहीं जाए, ताकत है, देखी न पावत। अखिया बंद के के सोवा। कुछ नहीं। पुरनिया के शरीर बा, ना सुझात होई, चला, सुत जा। कहाँ तोर मुँहा बा? ना मुँहा हमार यहाँ बा, चला, कुछ ना। बस नौटंकी करे त कह दे, सुबेरवा सुबेरवा उठ के नौटंकी चालू इनकर हो जाता बुढ़ाना का। हमें लिया चला दुलहिन। हटा, छोड़ा, चला। काम करत रहिए चूल्हा बासन, तब शुरू हो जाला इनकर नौटंकी। कहाँ है रे? चल हमें दिखाए तनकी। चल बहिनी, चल। ई बुढ़िया ना मानी ना, लागत दिखावे के पड़ी कहीं। दिमाग खराब करके रख देले बुढ़ना। चला बूढ़ा, उठा, उठा, चला देखा दीं डॉक्टर तियन। अरे, हे उठा। छोटकी, रुका बहिनी, रुका। का छोटकी के फैयाए लगू? हे छोटकी, कहाँ बा? चला बूढ़ा, लेट होता, चला। और काम धंधा करे तो के लिए। रुका, छोटकी रे, कहाँ है? का अम्मा? अरे बहिनी, चल, हमरे देखात ना है, मैं दवाई देवाई। हाँ, छोटकी तोके देखाए देही। फट पर रुआ, सुनू ता, चुप मार के चली जा घर में। बहिनी, हे अम्मा। हमारी दवाइये देवाई दे, हम देखत ना है, का ऐसन है, तो हने का हम हमरे। हे अम्मा, सुना, दीदी ले जात हैं, तोहार इलाज करवाई है छपटिया जिन। हम घर दुआर देखत है। अरे बहिनी, हमरे का होई गे? नहीं अम्मा, तू छपटिया चला, समझावा मत, चुप मार के जा घरे में, जानू कि ना आइलो समझावे, हम हइया ही समझावे बुझावे वाली, तू चली आऊ है सुन के। रतिये भर हम सही रहे, हमरे रतिये हम सोए हैं। हाँ। सबेरवा का होई, देखाता ही ना, रच के अब का देखाई, नौटंकी बा एक से एक करत हो तो देखाई तो के। चला, चला बूढ़ा। अरे बहिनी। हाँ। का डॉक्टर बताएन बहिनी, कहाँ गोड़वा ना आई हम? का डॉक्टर बताएन है, ये तो बताएन है कि तोहार बूढ़ा आन्हर हो गए हैं। अब ना देखाए हमरे? नाही, अब ना देखाई, कटोरा लेके चुप मार के दुआरे बैठू। जब मिली खाओ चुप मार के। बहिनी, हम का करी, लौकत ना आए, तोहई सब कैसे देखब रनिया रे मोरी। अरे देखे के कौन जरूरत बा तोहके? देख चुकू ना अब का? मरते तक देखते रहबू। अरे मोरी माई हो माई, कैसे जिंदगी बास बीते रे हमारे। कटोरा में भर के देख, चुप मार के खाई लू, बस। अब ना हम देखब रे, अब रोशनी ने हमार बने। नाही, डॉक्टर बोला ना, एकदम ना इनके लौकी अब। इनका रात एकदम खराब हो गई ले। अरे राम हो राम, अब का करी हम? हमरे कुछ समझ में ना आई आवत रनिया। कुछ समझे के तोके जरूरत नहीं बा, चुप मार के बैठी रहा दुआरे घरे बस। अरे बहिनी, हमारा बस बैठे बीते हो। आय। डॉक्टर का ना, तोहरे बूढ़ा के आँखी के रोशनी एकदम खतम हो गइले, अब उ ना देख सकती, जानू। हाँ, अरे बहिनी, हमें ले चल तू दूसरे डॉक्टर के दिखाई दे तू, के जाने अच्छा हो जाई। इतना हमरे पैसा बढ़ल है का, दूसरे डॉक्टर के यहाँ ले जाई? ना ले चलबू? नाही, ना ले जाब। चुप मार के बैठी रहे एक जगह से, उता है तले दूसरे तिहन ले जाई। बहिनी, और बड़वार डॉक्टर दिखाए दे हमें। नाही, बड़वार का, छोटवार तिहन ले कर लिया का, वो तो बड़वारे रहा डॉक्टर। अरे राम हो राम, हमार तो जियरा एकदम माटी होई, का करी? का करबू? खा पिया, दुआर घर अगोरा, ठेगुनी लेके चला, और का करबू? इहे करे लायक है ये। बताओ, जाब का देखब? उ तो हम खुदे सोच में पड़ी है कि हमार गोबर गिदर के पाथी, दुआर उआर के बटोरी, खुदा हमरा टेंशन होइ गल है। चला हटा, बैठी रहा, कागज पुर्जा कुल रख देही। कहाँ है रे? पकड़ा है, लाठी बा। अरे। जहाँ जाए के बा ना, एके पकड़ के टोवत टोवत चली जाऊ। अब जब ना जा पइबू ना, तो देखा जाई कहाँ जाए के बा, कहाँ ना। अरे, ई कवन दिन भगवान लगाई देहन रे हमरे संगे? अरे, लाठी इतना बढ़िया लिया देली, अब कौन दिन देखबू? चुप मार के देख चुकू, जितना देखे के रहा। आय हो माई, कतौ खाले ऊंचे धंगलाई जाब हम, का होए रे? ना समझ। कहाँ जात हऊ यही लागे? कहाँ? हाँ, ऐसे ही जाऊ। समझ में आवत। टोई लूहू तनकी ऐसे से। टोई लेब, कतौ खाले बहराई जाब। बहरा जेबू तो ठीके बा, मर तो जा तू। बुढ़िया जब तक देखत रही ना, तब तक इतना परेशान करे रही कि हाय कह दे, हाउ कह दे, ऊ कह दे, ई कह दे। अब तो आन्हर होइ गइल बा, अब तो औरो परेशानी बढ़ गइल है। अब तो दरे पे चाही, उनके खाना चाही, पीना चाही, माजा, उनकर नहवावा, कपड़ा धोवा। मना कहत ना, ऐसन दिमाग लगाई ना कि बुढ़िया मर भी जा और हमार झंझट छूट जा बुढ़िया के ढोवे से। इनकर सेवा पानी करब बुढ़ना का, न करब हम। The next day. अरे माई हो, आँख दीदा भगवान ले लेहन, अब तो पेट पिरात है। हम कौने के बोलाई? हे भगवान, कहाँ जाई? कुछ ना सूझत है, कौने गली में जाई? हे नाथ, का कइ दिया हो? हे बड़की दुलहिन, बड़की दुलहिन हो। का बूढ़ा, जब देखा तब चचर चचर चिल्लाते रहबू? अरे रनिया, पेटवा पिरात बा, लिया चला हमें तनी, हमरे देखा सुझात ना, कौनी ओरी जाई हम। ला, पकड़ा, चला। तो मन करता ना, कौन? आय? पकड़ा। आय? कौनो रूप से ना इनका सिमटा दी, तबे निक लागे। अच्छा, रुका, रुका। हाँ, उठू ना पाइबू, मुड़े पे उठाई लेम तो का? कहाँ बा डंडवा रे? अरे, डंडवा रे। का करबू डंडवा, चला। कहाँ बा डंडवा? डंडवा दे। चला, चला, बिना डंडवा के ना चल पाइबू का? कहाँ बा डंडवा? बिना डंडा के ना चल। ला, हे पकड़ा। चल, अच्छा, चल। आवा बूढ़ा, आवा। बुढ़िया के ना कौनो उपाय लगा के ना एकर गोड़वा हथवा तोड़ देइत ना, तो बैठ जाए तक जगी ना, तो इहर ओहर ले जाब, ले आइब, जरने छूट जात हमार। आवा बूढ़ा, आवा। ए अम्मा, आवा, बोलत हई। आवा अम्मा। ए अम्मा, आवा, आवा। आवा अम्मा। चल बहनी, चल आवत है। हाँ, आवा, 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 पकड़ लेही। आवा, आवा, हे सोझवा आवा अम्मा, ये रस्तवा साफ बा, आवा। आवा अम्मा। अरे का रे, अरे का रे, अरे का बहिनी, ये करत हऊ ही बाटू संगै तब? अरे अम्मा, हम ध्यान ना दे रही, हम और यहाँ लड़कवन के देखत लिए, लड़कवा गुल्ली डंडा खेलत हवा कुल, हम कहे कवन लड़कवा भागत के, ई नाई देखे तोरे अगवा टाकी रखी। अरे बड़ा घाव लग गए, अब का करी? ये लाग बहुत पिरात रे, कैसे उठी है? अरे माई रे माई, अच्छा उठाओ हमें, करे रे उठा। उठाई? उठावे लायक ना हो तू हमसे, उठबू नाई। बोलाए ला छोटकी। बोलाए ला छोटकी। अरे बहिनी, यही हौ हाथ गोड़ आँख दीदा। अरे माई, माई, अरे माई रे माई। लगल है कि ना? अच्छा, पर डोल ना जा तो उठ नहीं पावत है। ला पकड़ा, हाई डंडा है। अरे माई रे माई। डंडा पकड़ा। कहाँ हौ रे डंडवा? इहे बा। जना टूटे नाई। आय। टूटे नाई? टूटे नाई बहिनी, जना बच गए, लेकिन घाव बहुत लाग। बतावा, हमार किए कराए पर पानी फेर देस बुढ़िया। अब लागत है दूसर जुगाड़ लगावे के पड़ी। बतावा, इतना जोर से गिरल तबो न का बहिनी, कुछ कहा था का? का कहा, कुछ तो नाई कहा थी, कहा थी भले घाव ना लागल, नहीं तो टेकावे के पड़त हमके। आवा। चल अच्छा। अरे ए दुल्हन, दुल्हनिया रे, लठिया का होई गे रे? का हो, का चिल्लात हो बूढ़ा? अरे। सुबेरे से उठ गल हऊ, आँखी से लौकत रहा तो भले देख लेत रहू। लठिया उठिया हमार का ला, ये लठिया बा तोहार, कहाँ लेके जात हू लठिया? दतुइन उतुइन कुछ देबे? अच्छा, दतुअन चाही? कुछ दे, काई ओई ले आई रे। अब तो जीव के अटकले हऊ, दतुअन देही, खाना देही। बुढ़ना। कई बजत रे, कतना टाइमिंग है भाई, हमें तू दतुइन पानी दे, तू कुछ मर जात है हम। काहे अखिया से ना देखात बा टाइम? टाइम के बहुत ख्याल बा तोहे। भूख लग गल, खरौधा हो गल बुढ़ना के। हरे राम हो राम, ऐसन अपार होई गई जिंदगी हो, जितना देत ना उतना बोल ही ना आवत। हमार अबे बड़ी समय कैसे बीते राम, का नाथ, का अखिया ले लिहा हमार हो। ई बुढ़िया दतुअन मांगत बा, कुछ ऐसन चीज दे देही ना कि बूढ़ा के दतवा टूट जा, और ना दतवा रही और ना खइहैं, ना हमें उसकइहैं। कुछ ऐसा सामान दे देही इनका। बड़ी मजबूत देखात बा। हाँ, खूब मजबूत बा। अब बुढ़िया ना का दांत बची ना है, दतवो टूट जाई और मुँह में चोका जी, कैंसर हो जाई ना, तो बुढ़िया भगवान के पास चलिए जाई, फिर हमार जीव के आराम हो जाई। रुका बूढ़ा, बैठी है, देत है, रुका। ला बूढ़ा, या पानी ला, या दतुअन बा, पकड़ा, पकड़ा। ऐसा ना सुझात बा तनको, का सुझाई, अखिए फूट गइल बा त। का रे दुल्हनिया? का? ई तो तनके लचकतौ ना दतुनिया रे। अरे काली के लड़कन तोड़े रहना है, तनकी सुखाए गइल बा, वैसे करबू तो होई जाई नरम। तनके छोलाता ओलात ना बे। छोला ओला मत, वैसे कइला जानू। अच्छा ठीक है दुल्हनिया, जो तई, जो, कहाँ है? का है, यही है। जो, अच्छा जो, हम कइ लेबै, जो। अरे मोरी मैया, पनिया तो एकदम साफ दे दे, कुछ एहू में कइ दे, बूढ़ा के मारे के। अब बूढ़ा, देखी ला कैसे तू जियलू। ई रंगना बा, रंगना में कितना बड़ा केमिकल होत है, मुँह लाल होइ जात बा, मुड़ लाल होइ जात बा, बूढ़ा का अतरी भी लाल कइ देब हम। इतना केमिकल होत है ना कि बूढ़ा मर जइहें जरूर। दतुअन करत करत एक आध घोट मार लिए तो चल बसिहें बस। हाँ, तनकी ज्यादा डाल दे। बुढ़िया के जल्दी मारे पे लखी है, जल्दी मर जाती ना। ये ना रखब, कहीं और चोरा दे, नहीं तो पकड़ा जाई। दुल्हनिया, कहाँ धरे बाटी पनिया रे? अरे, कहाँ धरेस, कहाँ यही धरे है ई पनिया? हेरत हूँ, पानी हेरत हूँ। हाँ, पनिया। ले बा पानी, पकड़ा। अच्छा, अच्छा। जल्दी से मुँह धो के पानी से दतुअन कइला। ठीक है, ठीक। हाँ, जल्दी खाना लेके ले। जो, अच्छा, जो। हर सेवर होत ही ना। हाँ, हाँ। लेट होत है ना। जो, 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 हम मुँह धोइ लेत हई। मुँह धोइ ले, दतुनिया धोइ ले तनके। ई दतुनिया इतना कड़ी पे, छोटकी के बोलाई, देखी खून ऊन दे तनकी। ए छोटकी दुल्हन, छोटकी दुल्हनिया रे, हियाँ आव बहनी, हियाँ आव। इतना कड़ी बा। आय। अम्मा का जानी क्या बोलावत हैं, जाई सुन लेइत। ना हम कहीं नहीं आई पावत है। अरे ए दुल्हन, जल्दी आवा, सुन ल बहिनी। का अम्मा, का हव? तई ये दतुनिया खून दता, बहुत कड़ी बा। अम्मा? हाँ? ई तो खीले है, दतुइन नाई है। खीले है? हाँ, ओ कैसन ई का लेके बैठी हो रंगना पानी? अरे बड़की दुल्हनिया मुँह धोवे पानी देहे बा। अम्मा, तू अउ कतौ डोलत डोलत नाई चली आऊ का? हाथे में खीला ले हऊ, अउ जगे में देखत है रंगना घोरा बा, ई काऊ है? नाही बहिनी, ये बड़की देख गई दतुइन पानी का, दतुइन कइला मैं घोंट पी ले। अच्छा अम्मा, तू नाई मानत हऊ खीले है, हम दीदी से बलाइ के पूछत है काहे तोहे खीले दीने। ए दीदी, पलकी रहत नोचे की आवा। का हो छोटको, का कहत हऊ? कैसन अम्मा के दीदी तू खीले देहे बाटू? खीला? अरे मोरी मैया, हम काहे अम्मा के खीला देही? अरे अम्मा उड़ के ले लिहीन। अरे मोरी माई, ई बूढ़ा के लौकत ना नक लगत कहीं टोय टाय के ले लेनी है खिलवे। इनका का रे बड़की, हमें दतुइन तै देहे रहे। अरे बूढ़ना, हे निचवा दतुनिया गिराए हऊ, और पता नहीं कहाँ से खीला पकड़ ले हुआ। ई दतुअन बा, ई देखा दतुअन बा। आय। ई दतुइन है, सीख है, ई दतुइन करी है। अब का करी, हमसे टूटल हा ना आई पड़े बस, यही निचवा रहला तेके तोड़ के दे देले, हम कहले, "काई और ले?" ई पानी देहे हऊ, ई कौन पानी है? अरे छोटकी, लागत है लड़कन घोर के रंगना रखले रहना है, हमार ध्यान नाई पड़ल है, हमें का गोबर पाथे करल है, अब हाली हाली दे के चली गईली है, बहुत बड़ी गलती कर दे। अच्छा बूढ़ा रुक जा, तोके साफ पानी लेके आवत है। अम्मा तो मर्ज होई गई, बस सही ना देखत है, लेकिन तोहरे अब का करी, इतना काम का जोर बा हमरे दिमाग के पर कि ध्यान नाई पड़ल है पनिया पे। ए अम्मा, अब लेके आवत है हम साफ पानी। बाकी हाय खीला हम नाई देहे रहे, हम दतुअन देहे रहे, लगत है ऐसे ले लेनी है खीला, हम खीला देबा। अम्मा नाई देखत है ना, भगवान देखत है। अरे हमार दिमागवा नाई सेठियाल बा, जैसे कहत हऊ तू, काहे न दे दे तू। का करे हमका मांगे लगत है, हमका बुलावत है, तो ही दे देवा कर पानी दा, दतुअन दा, खाए के दा, कुल तू दे देवा कर ना, हम का करे देही? अच्छा जा दीदी, लेके आवा जा। जा, हम ना देबा, जौन करते बनी कर लिहा जा दुनो जने। अम्मा हम जात है, लेके आवत है। अरे बहनी, जा लेके आवा, हमार बड़ी सांसत, आँख दी देना है काम करत। अरे राम अम्मा, तोहर कुछ न सांसत हो, टेंशन जिन। अब हम का करी, हमरे समझ में नहीं आवत। चली देखी हम टोय टाय के अपन समझी बूझी रास्ता वास्ता, का करी, हमरे समझ में नाहीं आवत। अम्मा, आराम से चला, रुकी रहा। हाँ, आवा, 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 हम है, आवा, आवा। हाँ, हे अम्मा, रुकी रहा। हाँ, हाँ, बैठे, बैठे खटिए पा। हाँ, बैठ जा। हाँ, बस। अरे बहने। हे अम्मा, हम जात हई हरियरे, भूख उख लागत बताऊ। ठीक है दुलहिन, जा। अरे, भूख तो लाग रहा, हमरे समझी में नाहीं आए। चली गई दुलहिनिया, बोलाई। हे दुलहिनिया, आवा। का बूढ़ा, का चिल्लात हऊ? अरे छोटकी दुलहिनिया कहे खाना वाना दे के, हम कहे आए खानवा हमें दे दे। और का, छोटकी तोहे खाना देई, पानी देई और हम ना देब? हमसे मंगबू त हम जहर दे देब, मर जाबू तब? यही से हमसे ना मांगत हऊ। नाहीं, ऐसन कौनो बात ना दुलहिन, जैसे उ लिया के आए रहे। अरे कहे के मतलब तोहार इहे बाय, हम त खराब बाटी ना, यही से। बैठी रहा, खाना मांगबू त खाना हम ना देबे? अच्छा दुलहिन, जा तोहईं खानवा लेत आवा। हाँ, त ऐसे बोला लेवा कर। बस उह छोटकी के, उह छोटकी के अगोरत रहबू, बोलावत रहबू, दुलरावत रहबू, पोल्हावत रहबू। आ हम त बाटी, गैर बाटी, दुश्मन बाटी तोहार ना, हमका त नाई बोलैबू एको हाली। अब आँख दीदा का चला गा बा, बा तोहरे सब सहारा, चाहे गैर बना, चाहे निक बना। अब हम तो दुनो जनी के कई जानत हई, अब चाहे जवन तू सब करा। होई गल बिहान, अब बुढ़िया ना खाए, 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 मुँह चले चालू होई गल इनकर, चार दाएं खइहैं। अरे मोरी माई हो, ई त हमही के खाए भर खनवे बा, हम सबेरे के ना खाए हई। सब्जी रहला राती के बचल, चलती सब्जी राती के ले दे देही थे। या, चार दिन के रोटी बा, बसात बा, दहिया लग गला। इहे रोटी देब, काहे से दुइये रोटी बा, हमरा ही खाए भर। ये बूढ़ा के दे देई, आँखी से ना लौकत, मुँहे से त खाई हैं, मुँह के कवन जरूरत बा? इहे दे देई। ए दुलहिन, खनवा दे द्या। ले आवत हई, ला। पूरा खाई जाओ। अरे यह बाय, ऐसन नाई टोय पावत हऊ। यह रोटी बा, यह बाय सब्जी, खाई ला। राती का खाना दे देली बुढ़िया, खाए के खत्म करे ना होए। खा जा, खा जा, गरम है, गरम बाय, जल्दी खा जा। निक त बा। हरियर मशीनी के लगे कुरई के आइ गए। अम्मा के हम खनवा नाय देहे रहे, चली देखी भुखान होई, खाना उना दे दे। बुढ़ऊ कह देब जइहीं बाल लेइहीं। अरे अम्मा। का दुलहिन? तू सब्जी रोटी खात हऊ, हम तो दाल चावल सब्जी चोखा बनाए है। कैसन कुल खनवा नाय पाए हऊ तू? ई तो परऊ सब्जी आलू परोरा के हम बनाए रहे, कतौ लड़के बच्ची कुची धरे रहन का? अम्मा, तू कैसे खा लेत हऊ? अरे हमरी माई, ई तो रोटिया हम पटवा फेंके रहे गाय खियावे भी नहीं, तोहे खाना दे दिहे बाटिन। अब्बे हम बलाए पूछत है, थूक दा, थूक दा, थूक दा, थूक दा जल्दी। अच्छा, सब्जिये ना खाओ, खाली रोटी खाओ है। थूक दा। ये बहुत अति कइ रही हैं। वह दिन लइ गई टाकी आगे धइ दीन, ढकेल दीन, और दतुन पानी देख रहा, खीला लोहकर दे दीन। अबे बलाई के हम पूछत है, ए दीदी, अइया आवत है? का भल छोटको, का चिल्लात हऊ? तनके इहे खनवा तू खाए ले। नहीं, हम खाए वाली। नहीं, तू खाए, अम्मा के पेट भर गया, तू खाता। अरे, हम कैसे खाए लेई? जब हम खाए तो का खाई? आज खाना तू बनाए ना रहू, बनाए त हम है। हम कहियो लपटा बनाए है, दाल बनाए, भात बनाए, रोटी चोखा, ई का लिया के दे हऊ अम्मा के? ई बतावा छोटको, ई सब्जिया तू ना खाबू, हम ना खाब, गइया ना खाई, तो बुढ़ियो ना खाई? ई बुढ़िया दे दे खाए तब दे। तू खाए लेहे हो तू। इतना महंगाई का सब्जी खराब है? महंगाई बिने एनाही सारी बनाई संपत, घर दुआर, बियाह गौना के तोहे के लेके आई बाटी ने नहीं, जेकर लेके उड़त हऊ ने नहीं से बाटी। काहे ना खाए लो तू? हम खाई ना खाई, चाहे ना खाई, त अम्मा कहाँ ले आई तू? अगर नाई देख सहूर रहा हो, जिन दे हो तू। हम आई खेते बारी में खियाई, खियाई त अम्मा के ना, तोहे बासी खाना ले आई दे है, हिस्सा ना लेंगे। ए छोटको, तनको खाना ना रहले तब ये दे दे, हम के लिए भूखा नहीं लगा दे। हाथे गोड़े में लकवा मार दे रहा, कहन बनाई दे दू चार रोटी मर गया एकदम से। अरे तोहरे हाथे गोड़े में काहे लकवा मार दे, ऐसे कह दिलू हमका? वो तो भगवान देखते ही हैं लकवा हमरे मारे बक तोहरे, अगर तोहरे मारे ना रहत कहन बनाई दे दू। जाए दरानिया। हमके बना के दे, का करबू? हम ऐसे बासी तिवासी दे खाए बदे, और तोहू के दे, जान ला। चार रोटी सब खात है, तू 12 ठे मस्कत हू। और घटाए होबू तोहई, इतना हम पोइक गए, बासी खाना अम्मा के। अच्छा। हाँ, नरके 2 घंटा पोवा तो जैसे हमरे, हम ही खाई थे। बुढ़ावो तो हो, पछियावा परे, पछियावा। अच्छा, चुप रहू, नहीं तो जंतु अरे, मुँह फोर ना तोहार। का बात प्यास लाग बा? अरे रनिया, चुप रहा। आग दीदा चली, भगवान लइ लेन, जवन दे दे। इहो बुढ़िया के ना जवन देली, चुप मार के खाए ना लेने से, बिटिया पतोह के पोटलावे लगी। आवा छोटकी, देख कैसन बना बा। अगर अम्मा खात खाए ना, चप्पलवा निकाल के मारब, चार चप्पल बताई देत है। हम मुँह फोर नहीं कहा। हम सोचब ना कि खाना बताई देत है। हम ना सोचब कि छोटकी है, छोटकी तो छोटकी नहीं है, समझ ले। हम जैसे कहब वैसे होई है घरे। इतना ताव ना हमें बड़कू जाने दिखावा करा। और केहू लागे ना। काहे तू ना हमार ताव देखबू का? तू का हऊ? का है, बड़की है। हे बुढ़िया पर हमार राज चलत बा। अब बुढ़िया का राज चली? आँख टूटन हइये नहीं बा, पता नहीं का राज चलई है। जवन दे दी खाए ला। अखिया ना देख तू, हथवा बा तोहरे, कहन ला मर तू एक झापड़ झूल जाए। आँख दीदा देखात ना, जान ला हाथो गोड़ टूटी है। हे बहिनी, हम जवन टेंशन जिन ला। हाँ, ई बाघ है, ले जइया हमका। जवन तू सब दे देबू, हमरे लेहे कुल सोना बाटे। ला, हाँ। खाए ले, चाट है, खाए ले। खाए ले तो काहे ना खाए ले, हमार तो भर गल बा, अब हम काहे खाई? तोहरे नाय भरत, तबे बासी ते बासी लिया के देत हूँ, निक्का निक्का अपने खात हो तो इहो खाए ना आवा। हाँ, निक्का खाली बनाए के रख ले, लोग खाए ले लिए लपा दे। बीठ लड़के होवाए छिटकाए दे हैं, बनाई बनाई देख ना जात बा, सारा फूल फूटत बा देख के का बिष्ट लइका मा। तू हूँ काहे न 15 ठो वाली, तू तोहका मना करे है? सारी रसोइया न पोत रहा, देत रहा, पोत रहा, देत रहा, सपक कुल बहाए देत है। अलगाए जाना। काहे के अलगाई? तू ही अलगा के चली जा, और पाही को मड़ई छा के रहा। एक पुरनिया तोहे भारी होई गई बा। लेके जा, कौनो लेके जा। नाक चुअत, कौनो गांड बहत, कौनो के पेट झरत बा, उन्हन के लेके अलगे होई जा, हम अम्मा के बनाई खियाई ले। हाँ, तू बुढ़िया के लेके चली जा, हमरे घर में से निकल जा, जा। तू बनवाए हो? हाँ, हम बनवाए हैं। तू बनवाए हो। तू बनवाए बा, हम बनवाए हैं। तोहने झगड़ा जिन करा रे। बुढ़िया जवन करावल चाहत रही तवन होत हा। देवरान जेठान में झगड़ा करावत ही बुढ़िया। नहीं, तोहन झगड़ा जिन करा। हमार नून माटी जवन रहे दे दे, हम तो बीत बिताई गई बे। हमार जहरा दे देबा, उहो खाई के हम मर जाई, हमार बन जात है। तोहने आपस में अरे झगड़ा ना, जातू ना, तब कुल टेंशन में दूर हो जाए। नहीं अम्मा, तू मरा जिन, तू दुआरे बैठी है, उहे पर्दा हो, दुआरे बहुत सहारा हो। ले जा अपने दुआरे पर्दा बनावा, ले जा अपने मड़ई थोड़े लगा के रहा, हमरे घर छोड़ा हटावा। इनका घर है ताई, गाँव दे साई ताई सुन ले जे तो हाँ सब। हाँ, सुन ले जाओ, देखा छोटकी कैसे चढ़ बढ़ के बोलत बा, तनी सुन ला हो। हमहू कहे जानी ला। सुअरी थू थू नेस गैस ना यस, आई बतावे। नाही भैया, नाही केहू जने, हमार पतोह बड़ी नीक हई। ए अम्मा, हाँ? एने समझाए दू, हम बड़ा की है ना भुलाए जावे। मारा पति से उधार ए अम्मा, कहा के सुधार ला इनका, नहीं तो तोहू के मार के बन्ने बेहाल कर दे वनहू के। अम्मा, तू मारे ही पाए भूतन के, अपने बराबर के लागत, अब तोहे पता चले, बूढ़ पुरानी जात हो धमकी दे। धमकी का देत है, कहत है। नाही भाई, नाही। तू सब निक से रहत जा, हम तो पुरनिया होइ गई, आँख दीदा चला गा, हाथ गोड़ जान ले टूट गया। तू सब झगड़ा जिन करा, हम जहर माहुर हमें दे दे, हम मर जाई, तू सब अच्छे से रहत जा। हम मर जा तू तब काहे कुल टेंशन में दूर हो जाए, कुल झगड़वा दूर हो जाए। का झगड़ा करत खाए मन होई ने तो अपने माई के मार के पूरी खाई ने आवा। हम बूढ़ा ना मारे दे, चला मैं ऐसे ही। देखी बजिंदा है। चला बहिनी, हमार ठेघनिया का है। भथूर लेबू, मोड़ के। तोरे माई बनने पेट झरत होई मन। चल बहिनी, चल, चल। जब जब हम ना बुढ़िया के करत है कुछ न कुछ गड़बड़ काम, तब तब ही आके बीच में रोड़ा बन जात बा। जैसे लगत बा बुढ़िया के पैदा कइले बाद हम बिटिया बन जात बा, पतोह त हइये बा, बिटिया बन जात बा। एकदम आगे पीछे डोलत रहत बा। अब हम काव करी कि बुढ़िया से हमार जीव छूटत। और ई जब तक रही तो बुढ़िया के कुछ होवही न देही। हमेशा ही आगे पीछे, आगे पीछे डोला करत बा। वहाँ दतुअन देहे तब, यहाँ खाना देहे तब, वहाँ पानी देहे तब, पहुँची रहत बा आगे पीछे। वहाँ उ गिराए सोचे बुढ़िया के तो वहू ना गिरल, ओकर गोड़वो हथवा ना टूटा, टूट गइल होत त ठीक रहल होत। मर गइल त होत, त रही से रही कही देले होती, चार जने के खिया देले होती चार पतरी पे, खतम होइ गइल होत। अब ना चलत ही कुछ अलग तरीका लगावे, अलग जुगाड़ लगावे, जहाँ की पहुँच ना पावे, अब बूढ़ा साफ होइ जा, चली जा भगवान के घरे, इनका भेज के माना। हाँ, दूसर जुगाड़ लगावे। चलत है ना, बुढ़िया के साथ एक खेला खेले, पर अपने देवरनिया के हटा ले तब, नहीं तो बीच में आके ना हमार रोड़ा बन जाती है। बुढ़िया के खलास होए न देही। जल्दी खेला खेली तब। गर्मी इतना पड़े लाग ना, चाहे जवन पाउडर क्रीम लगावा, कुल पसीने में खराब होइ जाए। इतनी अमहुरी होइ गई मरे, अब हाँ जून जुलाई बकिए गया। अरे हे छोटको। का दी? अरे नाराज ना ना हो, बोलत ना हो जोर से। अरे नाराज होब, अपने घर तो बिगड़े, कितना भी ना नाराज होबे। केकरे घरे ना झगड़ा हल्ला हो, जहाँ चट बर्तन पर खटकबे करते, तनी मेरे पिठी में लगाइ दे तू पाउडरवा। अच्छा, लावा लगाई दी, काहे ना लगाई रानी मोरी। बन्ना या महुरी होई गे बा। हाँ, देखत है पफन गइल बा मार बा महुरी। ई कहत है ना, कहू तोहर गोड़वा उड़वा कुल दबाई देवा करब, का भयल है? कैसन बहुत दुलराई दुलराई आज बोलत हौ, सेखरात हौ। अरे, का दुलराई, तोसे ना दुलराई, कैसे दुलराई? अब कहत रहली है ना, हवा जोखन बोआल है, उनका बिटिया का दाना छुआत बा। हाँ। आओ, तनी जा तू छुए आओ तू। अरे जेठ बड़ी हौ, तू जाबू कि हम जाबै? आज का हुए हमें भेजत हौ? अरे पगलो, हम तो जाता रहिला यहाँ वहाँ, अब तुहूँ कहियो काल जा जावा करा ना। अरे हम जानत है, अब केहू कुख तो बोआत नाय, अब सब बजारे गुड़ मंगावत है, एत्ती एत्ती ढोका मिलत है। अब सोचत हौ हम जाई, जब बड़का मिलत रहा त अपना जाए लिया लिया रस घोर के खात पियत रहो। अरे ऐसन बात नाई बा, जानत हौ बूढ़ा रहत नहीं, बूढ़ा जात रहनिया, ओकरे बाद उनका आँख नाई काम करत बा, हम जात हई। अब हमहू हारे गारे कहीं चली जाई, कहीं जाए के हो त तू जाबू ना, गए रहबू तबे त। चला हम तो चलिन जाब, का भा कहत हौ जाबे करो। हाँ, जा तनकी। तनी देख हमार पाउडरो सरांत ना शीशा ना नहीं, नहीं, ठीक बा, तनी लिपस्टिक लगाई लूँ, तनकी जे देखे कहे कि हाँ फलाने के पतो बा, ओकर देवरान बा। का कहे? हम वैसे चमकत है, लिपस्टिक लगाए निक लागे ले आवे। हाँ, निक के सज जाओ, जाओ, अब हम जात हई, जानू, जैसे हम गोबर पाथ लेही, तनी जा। जात हई हम। गाना गाई दू, गाना। पचरा एको हमरे अइबे नाहीं करत, कहा चट गारी दे देबे। नाही, गारी मत दू पागलो, पचरा गाऊ, एक पचरा गाई दू। अच्छा, अब बतावा, सुनी ले तब जाई। सिरहनवा पंखा डोले हो लाल, मैया इतनी सुंदरी, यह वाला गाई दू। गड़बड़ गड़बड़ गुड़ुर गुड़ुर गाना बतावत हईन। ई त कवन गाना है जैसे अरे, तब तोहरे जवन आवत रही वही गाय दू। ऐसे अच्छा कर्पूरी गौरा माला गाय दे। आज मैया चला कैसो त ई त गइल, भुलवाए देली, निकल गई। अब बुढ़िया के खलास करे के नया तरीका देखी, काहे से एकरे आवे आवे भर में बुढ़िया के खत्म कर देही। ये देश दुनिया से के बुढ़िया के विदाई कर देही। पाउडर लगावत हूँ बैठ के चिकनात हूँ, जा आवा त रोबू। हे भगवान, ऐसन दिन लगाए दिहे मालिक कि दुनिया में का होत कुछ हमें पता नाई बे। हमार जान भीतर से फुलत है, का होत बा दुनिया में, का के करत, का खात, अरे का हे ना। बूढ़ा। का दुलहिन? चल तू ना, तो तोहे डीह बाबा के दर्शन कराई देई। आ ओहरे चला तनकी मेला लाग बा, ओहरे घुमाई देबै। नाही दुलहिन, हम ना जाब। अरे चला, का जानी भगवान का कृपा हो, तोहार अखिया ठीक हो जा, लौके लगे। नाही दुलहिन, हम जाबे न करब, तू जा, जा घूमी आ। नाही अम्मा, देखा घरे बैठे बैठे तोहू उब जात हऊ, चला तोका घुमाई देहूँ। हम उब जाई, अब तो हमार आँख दीदा भगवान ले ही लेहे हैं, हमें उबही के बा, तू हमें घुमाई देबू त हमार का दुखा कट जाए? हम ना जाब, जा तू। नाही, नाही, चला, आवा, तोहके घुमाई, तूहू बूढ़ा ना, तनको ना हम पे विश्वास, तू का सोचत हऊ, हम तोहका कहीं मार नाइब का? नाही दुलहिन, ऐसन कौनो बात नाई बे। आवा, उठा, चला। ई जानत हऊ ना, भगवान दुख नावत हैं त तोहरे घुमाए समय सुख न मिले, हम ना जाब। अरे अम्मा, देखा हमरे उहाँ बड़ी तेज लगत है, चला जल्दी आवा घुमाई ले। जवन दुख पड़ गया, उ केहू काटे वाला नाई बे, हम तोहरे साथे न जाब। अरे अम्मा, देखा थी बन्ने भीड़ लागल बा मेलवा में, और डीह बाबा तीन तो इतनी भीड़ लागल बा कि तोहरे ये पुरनिया आँखी का आन्हर, गोड़े से लंगड़, कुल आए के मार माथा टीकत बाटे, जैसे लागत है ठीक होइ जात है, और ठीक होइके जात है। अच्छा दुलहिन, अच्छा ऐसन बात बा, चला तब। हाँ, चली। आवा, आवा, चला। चला। आवा। अब चला, चला थई। आवा। अब सुखा थोड़ा भगवान ले लेहन, अब थोड़ा हमार हाथ गोड़ आँख दीदा होइ जाबू तू। लिया चलत हऊ, चलत हई, सुन लेत हई, कहा कह देत हई, चला। हमार सोटिये का होई गई? सोटिया तोहर बाहर में रख ले, आवा चला। आवा चला बूढ़ा, इतनी भीड़ लाग बा वहाँ अम्मा ना कि एक एक से पुरनिया मनई मार माथा टीकत हैं, आँख कोई के ठीक होत बा, कोई के गोड़ ठीक हो जात बा। अरे बहिनी, देखू, देखा, आराम हमरे से आँखी दीदा सूझत नाई, मैं निक रास्ता बतावा नाई, त हम गिर उर जाब कतौ। मना कहते यहीं से गिराई थे। चला, चला, बचा के चला। ठीक बा रास्ता। ठीक है, होई के मार के लिया के जात है, आ तू ऐसे तैसे कहत हऊ। चला। अरे, हम तो सुपवा भुलाई नहीं गया है। दुनिया सूप लेके जात है, हमरे दिमाग के में गोबर घोरा बा, भुलाए जाइत है, जौने करे जाइत हुए। ए दीदी, तनी सुपवा दे देता, सुपवा रानी भुलाई गए। ए दीदी, का जानी कहाँ चली गई, चारों ओर सूप हेर नहीं आवत है, पाउते नहीं आई है, सरसों बनवत रहीन, का जानी कहाँ रख देही, जवन चीज संच देही मिले न। चली देखी मशीनिये कोर गई हिन का। कहाँ अम्मा को हरियन लिया के जात हैं? जात होई बाहर भीतर, जाई लिया के आई। आज ना बुढ़िया काम तमाम कई के मानब। एकर काम वो गाँव पर चलिए जइहैं। चला बूढ़ा, चला। चला, आइ गल हऊ चौरा माई के डीह पे। चलत ही ना, यही कुआं में बुढ़िया के ठेल देइत है। 10-20 ठे सांप हैं, अबे काट काट के मार नहीं है। का कहत है दुल्हनिया? कुछो ना अम्मा, बस आइ गल है, आइ गल है, बस यही माथा टीके के बा तोहैं। पहुँचा, पहुँचा अम्मा, पहुँचा अम्मा। अरे हे, ई का होय? ई का हो दीदी? कहाँ से तू आइ गेलू हो? अम्मा, तोहे अरे मोर माई हो। कौन लेके जात है? अरे बहिनी, आँख दीदा नाई बाटे, कहाँ लेके जात, हम तो जानते ही नहीं है। इहे चप्पलवा निकारम और तोहे धुनी न्याय बताए देत है बूढ़ महतारी के, तू इतना उबियान बाटो, तू का करे छुअत हो, कुआं में लेके आई हो? अरे मोर माई हो माई, तोहूँ के ठेल देबै बाई। जान ला, इतना उबिवाए हो तू। जब जब हम कांड करे चलत बताए देत है। हम तो सूप भुलान रहे, चली आ सूप आने हेरे, हम सोचे आई हैं खेतवा में धनिया उनिया पाती आने, चली आ देखत है तोहे लिया कुआं में ठेलत है। अरे का करी, ठेली ना, हमरे जीव के अटकी है। माथा बुद्धि बाबा का है तोहे दर्शन करावे। आँख कान रहा, माथा तक टीक कुछ उपारी न पाऊ, आँख गायब होइ गई, ताई हो माथा टीके, जवने कह देत हिन, उहे चल देत हूँ करे। आ तू हर कमर में हमरे टांग लड़ावत हो, जानतू कि ना? तोहू के मैं गोज दे। चला, चला, चली, चला, जोक दे। हाँ। तोहे के जोक दे, बहू के जोक दे, कोई पता ना पाई। मार नहीं बैठ में जान से, दोनों जाने की। हमें तो दर्शन करावे लेके आए रहे, ई चुप रे बुढ़िया, तो हम दर्शन कराई? दर्शन कराई है, तोहार सुत रही करे चक्कन परी है। आ हमरे सूझत बूझत बा ना, जवन तोहने कहबा उहै मानब ना। हमें का पता तोहन हमें कुआं में लेके जात हया कि बने में लेके जात हया। छोड़, छोड़, बुढ़िया के लगे ठेला। शेर बाघ के लगे लेके जात है, हमें का पता। लेके आए कुआं में। तोहे मशीनी पे लेके आई हन, कुआं में ढकेलत हन, इतना जल्दी तू पहुंच गयो डीह उह लगे। हम ना जानत रहे। का केहू डीह देवता जिन माना करे अब? जब तोहार आँख चली गई त अबे तक पूजा पाठ करते बाटू। हम अउतौ ना आए रहे, तो जबरी ले आई के आई है। अपना लड़के बच्चा जेकर पूजा करे के होई, कई ले चला। चल बा, ओए, बताओ, बताओ, सही रास्ता, अंगुरी पकड़। अरे आवा, अब हमारी अब ना टेंशन बा। अंगुरी पकड़। अब तही ले अपने माई बाबू को नाई खाई, नाई, नाई है सास ससुर खाए। कही हम जहाँ लिया जाए, वहीं जावा करा। बड़की, बड़की दुई जाए, चुआई दे, चल दई हैं। बतावा, ई आइ गइले, फिर रोड़ा बन गइले। लिया है बुढ़िया के कुआं में ठेले बदे, मारे खातिर। पर ई मारे नाई देत बा। जहाँ जवन काम उपाय करत है, तवन तवन को उपाय पे हमरे पानी फेर देत बा। अब कवन उपाय लगाई, जो कि आऊ न पावे, अब बुढ़िया खतम होइ जाओ हमार। एकदम कुल काम में हमरे टांग लड़ावत बा। ई जौन हमार देवरानी है ना, छोटको, एकदम हमरे पीछे पड़ी हैं, हर काम में हमरे टांग लड़ावत हैं। सोचत हली बूढ़ा कैसो खलास हो जाए, बाकी ना करे देत हैं। ए नहीं है बीच में ना, एनहू के खलास कर देब। जौन आवत हैं हर बात में टांग लड़ावत हैं। चल अम्मा, कतौ लाग उग त नाई तोहरे? बैठे। अरे, हमें कहाँ लेके आए हो? गोजी लेहे रहत हूँ ने। हाँ। अब कतौ जावा करा, ठोक बजाए लेवा करा, काऊ है, कम से कम अंदाज तो तोहे मिल जाए। सही कहत है दुल्हनिया। अबे तोहे झोंके रही तो पार तो रहू। जौन बोल बात सुनत हऊ, अपने लड़के बच्चे में बैठी हऊ, पार हो जा तू। उ तो लखत हन कब बुढ़िया मरे कि हम गहना गंठी लेई। केथक मारी तोहे ढकेलत ही। अरे हे अम्मा, अम्मा, हमें माफ कर दे अम्मा। ए छोटकी, हमका माफ कर दे, छोटकी, माफ कर दे। सुन दुल्हनिया, सुन। अरे अम्मा, हमका माफ कर दे। ना हमरे आँख, न दीदा, न हाथ, न गोड़। जब हाँ, आँख दीदा चला जान, हाथो गोड़ चला गए। अरे ना अम्मा, हम बहुत बड़ी गलती कर दे, हमका माफ कर दा। तभी ना हाथे गोड़े बिना आँखी मनई तई लेहे जात है कुआं में झोंकाई। अरे अम्मा, हमार दिमकवा ना काम करे से अम्मा, हम बहुत बड़ी गलती करे से बच गईली। भला छोटकी तो बचा लो। माफ कर दे अम्मा। लगे जी ना, कला देखावे, हम कुल कला पढ़े बाटी। हम नाटक ना देखावत, हम सही में कह दे अम्मा, हमका माफ कर दा। चुप रहो, चुप रहो। हट जो हमरे लगे जवन की। ए अम्मा, ये कान पकड़ा दे अम्मा, हम गलती नाई करब कबो अम्मा। कनवा नोच के अम्मा खथवा धई दे। नोचे वाली चीज रह तो नोच के धई दे। तै जवन गलती किही तोरे आँख दीदा भगवान देहेन, हमार त ले लेहेन मालिक। तै अँखिया लेहे के बाद हमरे साथे शरारत करत हई, तै हमरे लेहे भलाई करत हई। अरे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती भइल अम्मा, हमका माफ कर दा हमार अम्मा। भगवान करन ऐसन पतोह केहू के मिलन, भगवान करे हमरी की नहीं आँख दीदा केहू के जाए। अरे अम्मा, हम बहुत बड़ी गलती कर दे अम्मा, हमका माफ कर दा। नाचे कूदे कोई ना, हम राम लवट के उहे डीजे बाजे, जा भी नाच आवा। नाहीं छोटकी, हम ना जाब, ना जाब, अम्मा का सेवा करब। गवई रही, अब तक जो झोंक देती, हमार काम ही खतम होइ गए होत। नाहीं। ले अपन सुख करती, घरे बाहरे चाहे जहाँ दौड़ती, के कहे वाला। अरे अम्मा, ऐसे मत कहा अम्मा, मुँह बंद कइ ला अम्मा, मत कुछ कहा अम्मा, मत कुछ कहा अम्मा। अरे हे अम्मा, रील बनवत हो का, त मोबाइल धइके नाचत बा तोहे पकड़ के। अरे नाहीं अम्मा, रील नाहीं बनावत है हम। अच्छा, चुप मार, चुप मार। जवन किही, किही। ई तो हमें छोटकी जना बचाइ लेहस, भगवान की यहाँ से हमार भाई रसरी मजबूत रही, छोटकी बचाइ लेहस, पता न कहाँ से भगवान ओके उसकाइ देहन। जो पकड़ ले, नाहीं तो आगे चला, तू ही निपटाए, तबे कान, ई नाटक करत बा। नाहीं अम्मा, नाटक ना, सही में माफ कर दे अम्मा। तू अम्मा तो छुआ जी। अरे छोटको, माफ कर दे छोटको, माफ कर दे छोटको। जा के तुम डीजे उजे डांस करा, ढोल नगाड़ा पे, यहीं रहत कला तो। चल हट, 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 हमें हटाई दे, चल। ए अम्मा, जाए तो माफ कइ दे। अब अपने जांघ पे लड़के कोल्ला कइ देथन का, महतारी जांघ कटाई देथिन। सही कहा। अरे अम्मा, हमका माफ कइ दे। ए दुल्हन, जवन तोहार अकिल बुद्धि काम केहे, तू अपने लिए बहुत अच्छा केहे हऊ, ठीक है केहे हऊ, जाए दे छोड़ा। भगवान त हमें दुख ना आया है, वही दुखे में तोहू दुख ना आवत रहू। ठीक है, छोड़ा। भगवान ऐसन है मालिक। ऐसन शरारत जिन किहू। अब हम नाहीं छोटकी, देख कान पकड़ दे, अब कौनो शरारत ना करे। इन्हने दोनों ना सास पतो ना हमार चाल ना समझी। तनकी का रोई दे, कान पकड़ ले ना, तो इन्हन हमके सीधी समझ लीन। पर हम जितनी सीधी है ना, ई त हम ही जानत है। आज बुढ़िया का काम तमाम कई के मानब। चलत ही ना, जहर डाल के बुढ़िया का काम तमाम कइ देवे। शरबत में जहर मिलाई देले है। अब हमार छोटको आवे, चाहे बड़को आवे, चाहे जे आवे ते आवे, कोई बचा ना सकी हमसे बुढ़िया के। अब चीनी डाले है, काफी में जहर ना आए है। अब बुढ़िया काम तमाम। हे दुलहिन, दुलहिन, तई एक गिलास पानी दता। पियास लाग बे, इन्हने एक दाई अइबो नाहीं करते लगा। आवत है अम्मा, पानी का तोका बदे शरबत ले ले है अम्मा, ला। नाही दुलहिन, शरबत ना पिए। अरे अम्मा, गर्मी के दिन बाय और निछान पानी पीबू, नुकसान करी, ला पी ला। नाही दुलहिन, हमें एक गिलास तू ठंडा पानी दे दे खाली। अरे अम्मा, पहले एका पिया, तब पता चली। पहले अच्छा, पिया। कहत ही हो तो पी ले। हाँ, पी ला। अरे, का भयल? लगत है असर करत बा धीरे धीरे। आह, गइल, गइल बुढ़िया, गइल। अब हमका यहाँ से जाए के होई, नहीं अब कोई देख ली तो कही कि हमई, और सबूत मिटावे के पड़ी, एका लेके हटावे के पड़ी। वाला बा। अरे अम्मा, कैसन आज अबहीं तक सोई हैं, कैसन उठत नाहीं हैं अम्मा? हे अम्मा, अम्मा, हे अम्मा, अम्मा के हाथ गोड़ त एकदम ठंडा होइ गए बा। अम्मा, हे अम्मा, अम्मा, हे दीदी बुला के पूछी त, हे दीदी, दीदी, अम्मा, हे अम्मा, अम्मा। का भल छोटको? हे अम्मा, कैसन दीदी आज अम्मा उठत नाहीं, इनकर हाथ गोड़ एकदम हमरे माई हो। इनके मुँह से कैसन त गाज निकलत बा रे बप्पा, ई का हो गल? अम्मा। अरे मोरे माई, माई त गइनी। आय अम्मा, ए अम्मा, उठ तू, अम्मा। अरे अम्मा। अम्मा, तोहरे ऊपर शंका लागत है। पागल हो, हम का करे के हमरे ऊपर शंका करे? तू कुछ किहू है? नहीं रे छोटकी, हम कुछ ना करे रे। अम्मा। ए अम्मा, उठ जाओ। अम्मा जब नाहीं है तो कहाँ से उठी है? तू कुछ किहू दीदी, हम चलत ही पुलिस बुलाए। अरे ना छोटकी, ऐसन कौनो बात हम कुछ ना कही। ए बिट्टी, मोबाइल लिया के दे हमारे जी घरे मस्त। अरे मोरे अम्मा। उठो अम्मा। अरे मोरे। अरे हे अम्मा, ए छोटकी ले अरे चल, तोहई मोबाइल लिए देतन हो राजी हमार। का करबी मोबाइल, तू पगलाई गेले, चल लेके चल अम्मा के। अम्मा, मोबाइल दो हमें। माई। अरे पगली, मोबाइल का करबी रे? ई का हो रे? हेलो। माई गई। साहब, तनी आप आ जाए तो हम अरे फोन का लबाईपुर बताई दे। के बुलवावत है? लबाईपुर से बोलत है। लगी बा, नहीं फूल जइहैं। हे पगली। लबाईपुर से बोलत है, हमार देवरान जवन हमरे सास के कुछ खियाए पियाए दे हैं। अरे मोरी माई, आप आ जाए। मर्डर होइ गई बा। अरे बोल जिन, तोर बहुत हमें बतावत रही, लेकिन सुनत ना रहे। अरे माई, ऐसे हम कुछ ना कइले, उठाओ अम्मा। आवत हन? चल, आवत चल। उठा अम्मा। चल, आवत, आवत, जल्दी आवत, काहे गेलू अपने मन का, होई गेलू अपने मन वाली। पुलिस आए आज तो बताए अम्मा की जान हमरे कैसे गए। साला समझ में पहले चेक करना पड़ेगा। अरे साहब, आ गयन, आ गयन। आओ। बाप रे बाप, हम कुछ कइबो न कइले, पुलिस बुलाए देलू। ए अम्मा, उठाओ। साहब, ए नहीं, हमरे घरे में उत्पाती हैं, कइयो दाएं कांड कइली, कइ चुकी। नहीं साहब, हम ऐसन कुछ न कइले साहब। हमरो अम्मा रहनी है साहब, हम साहब, एक दाईं यही न्यारन ढकेले जात रही, हम पकड़े। पगली, तू माफी मांगे रहे ना। जब तुम्हारे ऊपर आरोप लग रहा है, तुम चुप रहो, तुम ही गुनाहगार हो सकती हो। अरे नहीं साहब, हम कुछ न कइले। साहब, हम हमेशा काम धंधा करत रही थे, हर बार रही थे, ये तब तक अम्मा के परेशान करे लागे। अरे साहब, हम कौनो गलती के, सही में साहब, हम कुछ पगलो से तो लोग से माफी ना मांगे रहे, बूढ़ो माई से मांगे रहे। देखा साहब, गलती कइ के माफी मांगत ही, जान लेप लाग रहे कहिए से। ठीक है, लाश को मैं पोस्टमार्टम करा दे रहा हूँ और इसको मैं जेल ले जा रहा हूँ। अरे साहब, हम अरे चुप रहो, तुम्हारे नाम पर केस हुआ है, आप टेंशन ना ले, आपको इंसाफ मिलेगा। अरे साहब, हाँ साहब, हमें इंसाफ दिवावा, हम बहुत अपने अम्मा के सेवा करत रहे, कम से कम दुआरे बैठ के हमार लड़के देखतीन। अरे साहब। धारा 307 के अंतर्गत मर्डर करार दिया जाएगा। चलो तुम। साहब, हम मर्डर ऑर्डर ना कइले। चलो। अरे साहब, ये छेड़ियन की नाई, बहुत गोबर गोबर बोला थी ने, बहुत बेजाही हैं। पहले जेल में चलो, आओ चलो। अरे साहब, बिना तुम बदतमीजी कर रही हो। अरे साहब, तोहर हथकड़िया का भइल? साहब, इन्हें पकड़ जबरदस्ती ले जा, जब वो लेडीज पुलिस से मरवाइबे तब इनका राह बताइए ये सही बात। इसे पकड़ के ले जाना पड़ेगा। अरे गमछा से बांध के साहब ना ऐसे ऐसे खोल के भाग जाए, जान लिया, नहीं छोड़ा हमका, हम ना मारे अम्मा का। अच्छे अच्छे मुजरिमों को हमें बहुत, पहले इंसाफ होगा। जब इंसाफ मिले तब अम्मा के क्रिया काम शुरू होए। आप टेंशन ना ले, आपको इंसाफ मिलेगा, जरूर मिलेगा। साहब, हम कौनो गलती ना जा ऐसे, ये जा, साहब ले चलो, जा। इधर चलो।